रोज जोताई करत है, पैसा एक ना मिलत है, एनहू के जोतई के आइ गया बयान है। अच्छा चला जोतत है तब फोन करत है पैसा के, तब बतावत है। चलत है ने, जोति देई पहिले तब बोलाई। ये बहुत ज्यादा गड्ढा उतर गया है कि नहीं ट्रैक्टरवा? अच्छा उतारत है। हाँ, अरे, अरे, आराम से। अरे भैया, आराम से। इतना गड्ढा गुड़ही में उतरवाए लेत जही, पैसा देत कि नहीं, नानी याद आए सबके। अरे मोरे मैया, उल्टाई न गड़िया हमार। अरे, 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 अरे। अरे, अरे, अरे। अरे हाँ, जय हो, जय हो। अरे कहे रहे न, उहो हमका याद ना आए, फोनवा ही लगावे के परे। ये इतनी घरे बैठा रही, कहीं जा भैया, हमार तलवा के जोत दिहे, यहाँ के जोत दिहे, मेड़वा भी है यहाँ क्या? वहाँ पूरा जोत दे तो लाठी चले आज ही। अच्छा, फोन लगा, पूछे कहीं बा होए। नंबरवा का, अच्छा, यही है। हाँ, घंटी जात। हेलो, हाँ भैया, हाँ, कहा तही ड्राइवर, ट्रैक्टर वाले, ऊ ट्रैक्टर के ड्राइवर बोलत है। कहा तही तोहरे खेतवा में बाटी, कई बा होए? अरे, ई धान कटा बाटे, वैसे बाटे, बिने दुई बाँह कहाँ सही होई पाए, कहा था एक बाँह वैसे खुरचोल दे। दुई बाँह करावा राजू, कंजूसई करत है। हाँ, चला ठीक बाटे। हाँ, दुई बाँह करत है और कई फोन करत है तोहें, पैसा वैसा रेडी रखा, ठीक बा? अरे भाई, जोतई पहले तब बता। Find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 It's me. जोताई के बा, अरे मोरे राम। हाँ। के मिनट, अरे मिनटवा देख ले, नाहीं त कहीं ज्यादा मिनट गिरा दिए। अच्छा, 34 मिनट चला। आहा, फोन लगाई देखी। हेलो, हेलो, हेलो। अरे त का 75 SMS करी ना, आवाज साफ आवत है सीते? अरे भैया, कहाँ गएन? अरे यार, ऐसे करही तोहार बाप और के। अरे भाई, खेत जोतवाए कि नहीं, ये वहीं के नाटक बतावत हैं। का भवा उनकी दवाई आने गएन? अरे भाई, सुना पहले भैया, हेलो। अरे भैया, उनके दस्त होई चाहे लैट्रिन होई, अरे भाई, खेत जोतवाए हैं ना, तोहरे खेते में खड़ा ही, पैसा लेके भेजा, हमहू जाब घरे, डीजल उजल लेके बा। अब वहीं कहा था दस्त होत गए हैं दवाई या नहीं? अरे भैया, ऐसे मत करा, उनसे बात करवावा। कहाँ गए हैं दवाई के? अरे भैया, ऐसे करही त कैसे चले भाई? खेतवा जोतवाए लेहन, कहा थे न हम पैसा भेजत हई, तू खेतवा पहिले जोता, खेतवा में आवत हई। अकेले पूरा खेत जोते देखायो ना आई आयनो। और वहीं जोते के बाद कहा थे न दस्त होत है। हाँ, हाँ, चला ठीक बा, कह हग मूत के खलियाए ले, फिर हम आवत है, घर में ही आवत है। हाँ, ठीक बा। नाटक फाना थे नहीं है यार, जे खेत जोते के मन नाई कहत। अब एमे कुछ कहेउ ना सकी, जोताई न देही त का कही सकी थे, बोएउ ना है। अच्छा चला ठीक बा, छोड़ा इनकर, रोज यही नाटक फाना रहा था सारे। अरे यार, वो फोनहु फोनवा ना उठावत हैं, अब केकर पैसा बाकी बा? हमरी जान सभई के पैसवा ही बाकी बा, केकर केकर फोन लगाए, छे नहाक लगाई, रामलोचन के नहु फोन ना उठावत हैं, न पोरत हैं, जगदेवो फोन ना उठाएन, अच्छा लगावत है इनका। हेलो, हेलो, अरे सुनबू भौजी, तोहरे ना बोलत है, कहत हऊ हाँ बोला हो। अरे हम ट्रैक्टर वाले बोलत है। हाँ, हाँ, उहै तलवम के। ई कहत हई, पिछली जोताई उधारे रही, फिर जोतवाई लिहू उधारे के, हो कैसे चले बतावा? हाँ? अरे भौजी, जोतइयत दई दे तू। अरे ओसी हमसी का ले ला दे कि नहीं, तोहार गेहूँ बढ़िया जाम बा। अरे हमार कहा के मतलब जोतइया दई दे, हमहू तेले पानी के लेब ना, इतना दिन उधार किहू, बहुत किहू। देखा भौजी, देखा डीजल इतना महंग भा, कहाँ से होई पाए जोताई बतावा? ऐसे उधार कइ लेबू? अरे भौजी गुस्सा मत लगाओ, नाहीं तो आके ना चाँप के उलट ही देब, ये जान लिहू। हाँ, चाँप के पूरा जोत ही देब, फिर से नी लेवल कइ देब, फिर से बोअबू। हाँ, बताइ दू, कहि दू ट्रैक्टर वाले फोन किए रहेन, पैसा बिन कहत रहेन। अरे भौजी, तोहसे हम बहस करे बिन फोन नाहीं लगाए भौजी, पैसा हमका दइ दे। हाँ, छोटका भैया के भेजत है, जाके नी पैसा दइ दू, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा, पैसा दइ दू, डीजल उजल लिया, फिर जब कहबू तब जोताई जाए। हाँ, अरे, त इहे बतिया ना समझ में आवत, 20 दाईं इहे त कहे है कि भौजी जोतइया दइ दे, त तब तक कहू चला, हमरे भेजिही तब देब। यहाँ घामे सीथी में तोहई समझ में आवत है कि ना, दिन और रात खटत है हम सब। अरे हाँ, घंटा चलत, बहुत मिनट गिरत बा, बहुत घंटा चलत है ना। हाँ, लूट के कनवा राजा होइ गई, हाँ, बहुत बचत है। डीजलो भरे के नाय होइ पावत है, उधार कइ के घुसुरी हाथ गऊ, तुहूँ सहू कैसे बोलत हू। पैसा एक मिलत नाय त दिमाग खराब होइ जा, सरवा का जोती समझ में नाय आवत, गुस्सा लागे, चलब घरे खड़ी कइ के सोउब, इहे करब और का करब। और का, जोताई फोताई मिलतइ नाय छिनार, अब इहे यहाँ लटका ही घामे में बिना खाए पिए, जोते के बाद नटकई शुरू रहत है सबके। का था करी, समझ में नाय आवत। अरे! तोहू रह गया है पगलई क्या एकदम? अरे चचा, हरनवा चेक करते रहे, देखी बजत है कि नहीं। बजत है कि नहीं, देखा था, बैठा वैसे ही मूड़ खसका, ऊपर से मूड़ खसकावत है तोहू। अरे वही हरनवा चेक करते रहे और कुछ नहीं। ले चला घरे का ट्रैक्टर खड़ी करा। चला, चला। जोताई ना हो आज। ले चला घरे खड़ी करा। स्टार्ट कर दी का? हाँ, स्टार्ट कर, ले चला। यार देखा था, चल।